रुको, रुको, रुको। का बा? कहाँ जात हो? जल्दी बताओ, हाँ, जल्दी बताओ, हमका सुने के समय नहीं है। का कहबे हो? कहाँ जात हो? हम कहूँ जाइत है तो तुझे का मतलब? ये हम यही बतावत घूमी थे कि हम कहाँ जाइत है। तू कहूँ जात हो तो हम पूछी थे तो तू बतावत हो। हम कहूँ जाइत है, अपने खेते पाते जाइत है, अपने काम से जाइत है, तुझे का मतलब? गाँव में अतना बड़ा मामला होइ गा है, मेवा लाल बरसाती लाल का लाठी मारिन ही और खोपड़ी फोड़ डारिन ही। इधर उधर घूमब बंद करो मुन्ना, नहीं फोड़ डारा जाबो, फोड़ डारा जाबो, यहका जान लियो। ई गाँव में मामला तू ही सबे कराए हो और कोई कराइसी? नीक नीक अभी सबे रहे, अभी तक झगड़ा नहीं होत रहा। अब गाँव में ई तू सबे चुगली चाई कइ के परपंच लड़ाए के दुइ जन का लड़ाइ दियो। मेवा लाल के घरे गए तो उनके महतारू नहीं मिली, मेवा लालो नहीं मिले, और उनके भैवा जौन चोटान है वहौ नहीं मिला। पता नहीं कहाँ सब गायब हैं। खूब लड़ाई करवाए हो, हाँ, खूब मजा लियो हो। मेवा लाल बहुत ऐठे रहा, कहेन पंचायत करावे ना आयो। आज बरसाती लाल पंचायत बटोरे हैं। तो हमसे का पूछबे? अब जल्दी पूछो, हम जाई। तो हम वह बतइबे रहन मेवा लाल का कि पंचायत में पहुँचे, नहीं अगर रिपोर्ट होइगा तो फिर एका जान लियो, हाँ, सजा होइ जाई। ऐसे पहिले वो दुइ जना सुल्ला लगाइ लिए, यही खातिर मेवा लाल का हेरी थे। तू कहूँ देखे हो? हम का जानी कहाँ है मेवा लाल? हम मेवा लाल का पता लगा घूमी थे। ए, ज्यादा ऐंठे कोशिश करो ना। हाँ, हम जौन तुझसे पूछा है तो और बताऊ, और ना बताइबे हो तो ठे से फूट लियो, हम खुदे हेर लियो। अच्छा, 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 कौनो स्वार्थ होई तोहार तब्बे तू उनका मेवा लाल का हेरत हो, उनके भैवा के हेरत हो, उनके महतारी के हेरत हो। उनके महतारी का हम जानी थे कहाँ है, लेकिन बताइब ना। का करे बताई, हम जानी थे कि कहाँ है, लेकिन बतइबे ना करब। कहाँ बैठी हैं? मोटकऊ दादा के बैठी रही हूँ, उनके चैनले लगे, कोनो बात होत रही है, उनके घरे गई हैं। लेकिन हम का करे बताई? नहीं तो हम जाइत है, बिल्कुल हम जाए के हुआँ खुदे मिल लेबे। और एक काम करो, चुगली चाही ना करो। हाँ, हम जानी ना कि तू कोई सी कहे हो कि मेवा लाल से मिले गया रहा कनऊ लाल। हमरे बात को सबे मान ले, एक बार जान लो, हम रोए गाय के सबसे जाबे कहबे जाए, कह देबे कि मेवा लाल चाचा हो, तू का हो बरसाती लाल दादा का लड़ावे में अगर कह के हाथ है, अगर हम सही सही बताई तो कनऊ लाल दादा कहिए चुगली कीनी तूसे, तूसे चुगली कीनी उनसे, यही लड़ाई नहीं तू का दुइ जन का। अच्छा। फिर जान लियो दुइ जने मिलके तोहार ऊ गत करिहैं। फिर तू ऐसे डेढ़ गोड़े से गाँव में ऐसे ऐसे कह के भाग्यो, भाग्यो न पइयो तू। बहुत मारे जो एका जान लियो। झूठ बोलेउ ना, एक बात जान लियो, झिनकन अगर तू झूठ बोलेउ तो एका जान लियो, जैसे मेवा लाल बरसाती लाल का हुरिन ही, वैसे हम तू का हुरब। और यह देख लियो, समझावन दिन साथे लेके चली थे हम। हाँ, तो परपंच लगायो ना, जो कहूँ चुगली चाही किहो और फर्जी परपंच किहो, तो मारब जरूर, मारब, शर्तिया एका जान लियो। देख लियो अभी झिनकनवा का करी। देख लियो, अब तोहरे सबके नंबर है, एका जान लियो। ओहो, जौन नाई कहा तौनो कहबो दादा। का हमहू पिटवा डरबो का? अब तू कूटे जइहो, देख लियो चाहे। तू का ना पिटवाएं तो तू कहो, हो, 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 हो। भाग, भाग, हंडा के रे, भाग, भाग। अरे बहिनी, हम तो चाहता रहन कि फौजदारी ना हुए, लेकिन बरसाती लाल मेड़ भहराए भहराए जवन करकच किहिन कि फिर हमरे यहाँ मेवा लाल का जनता है बड़े रिसगर। दादा लाठी छोड़ दिहिन लड़िका के ऊपर, बड़ा लड़िका देख नाहीं पाइस तो गवा, एक लाठी संती, चार लाठी पाइन। ओ मेवा लाल महतारी, अरे दादा तू कहाँ बैठी हो? वाह, यहाँ बैठी हो? क्या बात है? हाँ, बताओ। ऐसा है, मेवा लाल कहाँ है? मेवा लाल गए है छोटकने के पट्टी करावे। पट्टी करावे गया रहा? तो वो गया पट्टी करावे, तू गाँव में यहाँ फेरी लगावत ही। तू का नीली घरे रहे चाहिए दादा। घरे ऐसा बैठे पाई तब तो घरे बैठी। हम ही बतावा है ना, मेवा लाल गटई बहुत हलाइन वही दिन, बहुत गटई हलाइन। और हमसे कहिन पंचायत में जाई देहू मारब। और हम ही बतावा है ना कि पंचायत बटोरत हैं बरसाती लाल। देखो नीक नीक बोलो, और गलत किहिन ह। ऐसा नाहीं गवा लड़िका हमार उनके लाठी मारे। पहिले वह हमरे लड़िका के मारिन, दोसर चीज वह नीक नीक मेड़ बांधत रहे, महीना भर से मेड़ बांधे, तैसे वे पहुँचे बहराए दिए, तब तो गाँव भर नाहीं बोले गयो रहा। अब आए हो पंचायत करे। और हमका कौनो शौक नाहीं लागी पंचायत करे, लेकिन हम ई बतावे आए हैं मेवा लाल से कि सुलह लगाए लिए, अगर सुलह सपाटी कैले है तो बच जइहैं, नाहीं 3 से 7 लागी। हाँ, हो जइहैं अंदर। और जौन गर्मी बाढ़ी है, वो सब गर्मी निकल जाई। मेवा लाल हमरे कहिन हा तो ठीक कहिन हा, पंचायत करे खातिर गाँव भर बटुरत हो, जब कौनो मामला हो जात है तब। वहके पहिले कोई नाहीं जात हो। बीच बराव करावे हो, रस्ता बतावे। अगर बरसाती लाल का समझाए होते हो गाँव भर मिलकर, तो काहे फौजदारी हुआ? हम मानित है कि वह मारिन, वह मारिन तो यहू गए उनका मारिन, बात बराबर होइ गए। लेकिन अब यहू सुलह लगाइ लिए और बरसाती लाल सुलह लगइबे हैं। हम बहिरन बहिरे सुलह है, हमार आदमी चारों तरफ फैला है। जेका मार खाए के शौक होई मेवालाल के हाथे, ते पंचायत में जाई। हम तो साफ साफ बात कहित है। तो एक काम करो, मेवालाल आ गए हैं तो उनका हमरे लगे पठाई दिहो। हाँ, पठाई जरूर दिहो, भुलायो ना। हाँ। देखो, हम साफ साफ बात बताई, अगर बरसाती लाल चाहत हैं सुलह लगावे, तो सुलह लगाई लेब हमहूँ। अगर वह नाहीं चाहत हैं, तो सुलह पूरा गाँव लाग रही हो, ना लागी, एहका जान लियो। तो मेवालाल महतारी हम जाइत है, जस इच्छा होई तस किहो, मन होए मेवालाल का पठाई दिहो और मन होए ना पठाओ। वैसा ही पूरा गाँव तमाशा देखी नहीं, जौने साइत हमार लड़िका मारा गवा। पूरा गाँव, कोई छत पर ठाड़ रहा है, कोई गली में ठाड़ रहा है, कोई अंगना मा से ठाड़ देखे, कोई टटिया फारे देखे, तब कोई नहीं बोले हवा। और जब गए मेवालाल उनका मार भुरकुंड दीन, तब सभे अब पंचायत करावत। हाँ, इंतजार करो, बुढ़ौती में तू जाबो, चक्की पिसबाओ, पिसबाओ चक्की। जाओ बड़ा बड़कवा, जाओ अपन काम करो, मेवालाल अइहें तो पठे देबे। तो हम जाइत है, चला कनौलाल।